गरियावा जिन उनका। का कराए? हमें जैसे मारे हैं ना, हमरे गउँवा या हमरे बजरिया कोरी मिले, हमरे घरा कोरी मिले ना, काट के बोटी बोटी फेंक दे नदियवा में हम। कहाँ कहाँ मारे हैं? अरे हे, यहाँ मारे, यहाँ मारे, यहाँ मारे, कुल। भौजी कहाँ गइन? आज मिल जाते तो कचक के चुम्मा ले लेइत हम। कौनो वही ना देखा थे। भौजी कहाँ? भौजी मिल गई ना, बाकी बुढ़वा सा कतौ ना देखे थे। आज कचक के चुम्मा ले राजा। चलिए अब घर में झाड़ू मार ले, बाबू यहीं फेंक देंगे उठाए। यह देखा, एके कहे फेंक देहा, लेकिन देखा, यहीं धई देहे हवे कुल, काव बताई हम। रे राम, रे राम। धई देहे, ले चली। यह कुल यहीं छोड़ा देहे हम, काव बताई। बुढ़वा सरवा आज तक लौको नहीं। कौन है रे? सारे देखा। का रे? अरे सारे, कैसे हमें धरत है रे? आय? का रे, बोझा उठवावता है रे? बोझा उठवावे आए रे, तो हमें पकड़त है, आय? का रे? कक्का, गलती है, उठा के ले जाब घरे ना। हाँ? उठा दे। ले जो, अच्छा सारे ले। नहीं, हमें ले, तू ले जाओ कक्का। नहीं, ले जो। नहीं, तू ले जावा ना। नहीं, ले जो, आई है ना। ले जो, फेंक। फेंक दे, घूरे फेंक के तसला लेके आओ। कक्का, कहाँ फेंकी, कहाँ फेंकी? घूरे में, हमरे घूरे में। सारे नहीं ते। अब हम का करे यार, है का करे भाई? बुढ़वा जब मिले ना, सारा कुछ न कुछ काम है करवावत रहे। भौजी, I love you। भौजी, I love you। भौजी, कहाँ रहो? I love you। कैसे I love you हुआ, हाँ? भौजी, हम तोसे प्यार करी थी ना, ई नाते I love you बोलत रहे। तू हमसे प्यार करत हा? अगर हमार बुढ़ऊ जान जी हम पे देख लेही ना, तब खाली तोहसे इहे कुल करवात हन, भैंसिया के गोबरा उठवाही तोहसे। चला तब भौजी, तू हमें ना जानतू मानतू। तोहे जाना भाटा भरे खा, हम तोहसे प्यार करब, I love you तोहे बोलब, हाँ? भौजी, गलती फाट गया है, एक गलती बा हमरे के। अच्छा चला हमरे घरे, वही खटिया पे ओढ़ के सोवा रहा, हम आवत हई वही ना, हम वही सोई। हाँ, तब आवत। अच्छा काम कर भौजी। तो घर के लिए हाँ। एक हमला लेता होता। नहीं, लेके चला, एक फेंक के लेके चला। ये फेंक दे? हाँ, फेंक दे, लेके चला, आवत। अब हमार काम बन जाए राजा। भौजी कह दे ना जाई ओढ़ के। भौजी अब तक आइल ना। हमें कहीं चला तो सुता रहा, का करी भगवान। अब तक भौजी आइल ना, पता ना कहाँ रह गई। अरे राम रे। बैठ बच्ची, बैठ, हाँ, गद्दा बिछावा है, बैठ, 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 हाँ, बैठ। का भरी? हो बाबू यहाँ। हाँ? उठाओ यहाँ। करी? का करत है रे? बड़े जल्दी से सबेर होइ गया। बाबू, ई भौजी चक्कर में हो। तै जो, तै जो घरे में तै आराम कर, नहीं सरक हम। क्या बताई? रुका, रुका। ई तै बता, तै के सारे वहाँ फेंके के है, कब तै आए के यहाँ चदरा ओढ़ के सुत गए रे? हाँ? ऐसा रहा, जब फेंके ना, हाँ। तो नींद लगत रहा, चदरा देखे ही रहा, सुत ले, हमके थोड़ा सुत ले, तो चली घरे। अरे, तो सारे इतना घमौन तै सुता रहे, हाँ? अरे, बताओ, और तोर घर दुआर ना है? ऐसा ना, तो घाम ना रहा यहाँ। हाँ। ना। अब अहिए के हमें चूतिया बनावत है, अब अहिए गए है और आए है, कहते घाम ना रहा, हाँ? कौनो चक्कर तो ना हो तोर का रे? हाँ? कौनो चक्कर ना, ये माल साल बढ़ा चक्कर पड़ा है, कौनो चक्कर ना बाबू। माल साल, भाग, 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 भाग घरे, भाग, भाग, भाग अपने घरे जो। महाराज जात है ना। भाग। ये सारे पागल सारे नहीं के, पता नहीं कहाँ कहाँ सारे बुद्धि लेके आ जाते हैं। बतावा, यहाँ चदरा ओढ़ के सुत गए सारे नहीं के। ई भोसड़ी वाला बुढ़वा। का यार, तू कहाँ रह गया हुआ? तू कैसा रोवत की जात है? बुढ़वा मारे ना, बुढ़वा रहा और क्यों काल का लंगा उ। हमार देवर आऊ। हाँ, उघाई रहा शायद। अच्छा, रोवा जिन, बैठा, हम तोहे कहे रहे ना, देखी, एकई मड़इये में जाके सोया, वहीं त का दुआरा हम का जानी तो है बस 75 ठे मड़ई कौने में घुसुर सुती। अरे भैंसिया वाले मड़इये में कहे रहे। ओमे खटिया बिस्तरा रहा? कौनो जरूरी हो खटिया बिस्तरा रहा तबई? तब का करी बतावा यार? बैठा बतावत है। अब की बारिक ना, अब की जब भैंसी के मड़ई में जाया ना, तब बढ़िया से देख लिहा आरी बगल। फिर बुढ़वा भोसड़ी वाला मिल जाए तब? गरियावा जिन उनका। का कराए? हमें जैसे मारे हैं ना, हमरे गौंवा या हमरे बजरिया करी मिल जाए, हमरे घरा करी मिल जाए ना, काट के बोटी बोटी फेंक दे नदियवा में हम। कहाँ कहाँ मारे ना? अरे हे, यहाँ मारे, यहाँ मारे, यहाँ मारे, कुल मारला के बाटे, जैसे जैसे मारे हैं, तैसे तैसे याद करे, वैसे वैसे मारब, वैसे वैसे उन्हें काटब हम। देख लू का करत है उनके संगे, हम ही जानत हो गए। तुम्हें का जरूरी है दुआरवा सोए, कौन तो जरूरी? जहाँ हम खटिवा बिस्तरवा पाइब हम वही सुतब, कतौ अंतै सुतै जाब हम। चला गो होता बुढ़ऊ घरम सोए। बुढ़वा घरा कौन हौ? पागल वागल हा का? कौन हौ बतेबी तब ना। खड़ा हो रे। हम्मै का कहे बाबूजी, था? बाबूजी, बाबूजी। पहले ही बता, बोटी बाबूजी। बोटी काट देबे, नदी में फेंक देबे, आय? तू सरऊ बित्ता भरे खाया, आय? और हम्मै बोटी बोटी काट के नदी में फेंकबे रे, आय? चाचा, हाथ जोड़ के कहत है, एकदम झूठ ना बोलब। हाँ। तनिको झूठ ना बोलब, उ हम्मै जबरी रोके रही ना। हम अपने घरे जा रहे, धमकी आई ना, कहीं बुढ़ऊ काट दे, तब नाते हम कहे बुढ़ऊ काट दे, पीट दे, वो नहीं नाते हमें कहा ही पता हम्मै चुतिया बनावत है तू सरऊ, हाँ? चुतिया बनावत है रे, हाँ? चाचा, एक बार तो छोड़ देखा हमें। हाँ? एक बार तो हमें छोड़ देखा, कैसे हम रही थे। हाँ, छोड़ के देखी ताकि तू अपने मौसियाने भाग जा, हाँ? चाचा, अरे सारे चाचा भोसड़ी वाले। आवा सरऊ, आवा, आवा, आवा तू सरऊ, तोहे काट के हम फेंकब। और इन्हें पहले बतावत ही हम, रुक जा।